चला फिर भैया सढ़ुआने आज। 2 साल होइ गए गए, बहुत दिन बाद जाता है। का कही जाए, सोचत है हमरे सढ़ुआ बहुत भाग भाग हमरे के यहाँ आवत है, बहुत हमार खर्चा कराए बा। हमार बाबुओ जौन खिसियाई गए हैं ओसे, हमार भैवो जौन ओसे खिसियाई गए। हम तो सरवा एकदम खिसियाई गए, सरवा का करे बिदाई आवत है इतना हमरे के यहाँ। चलत है हमहू, चलत है एक महीना पहले आई न करी के यहाँ। हमार जितना खाए न तो ओसे ज्यादा हम वसूल के आए उनके यहाँ से। हाँ। जल्दी देखा सरवा कहीं। अरे, ई तो सरवा यहरा देखाई गए। छुप जाई ना हो, मुँह मुँह ले ना हो, सरवा बोली देख ले, बोली जरूर। अरे, के है? भैया, ए भैया। अरे, साढ़ू भैया, नमस्ते भैया। अरे भैया, नमस्ते। तू कहाँ जात है, हरिजन? ए भैया, हम तो जात ही तोरे घरा। ये तो सरवा कल्हियाँ परसुइयाँ पहुँचे रहा, हमेशा बाबू हमार चार गारी हमें देत हैं, बतावा ले। जाई का सरवा फिरो आई गया है। का सोचत है राजू इतना? कहाँ जात है भैया? ए भैया। हाँ। तू कहाँ जात है? हम तो तोरे घर ही जात रहे। अरे राजू, अपन का टाइम खराब करत है? हम तोहरे के यहाँ जात है और तू हमरे के यहाँ जाबा। अरे यार, 2 साल होइ गए तोहरे के यहाँ गए, भाई चलता, चली तोहरे घर। अरे जाए दे, अब तो राजू हम उतना दूर से यहाँ तक चला आए हैं, अब हम जान लो वापसी जाब तो बड़ा समय खराब होई हमार, जाने। चला आओ, चली घरे चली। अरे घरे का भैया, चलता, 2 साल होइ गए तोहरे के यहाँ गए, चला। ए साढ़ू भैया। हाँ भैया। देखा, आधे रास्ते से वापस घरे ना जाए के, जाना। अरे राजू, ई तो लागत बा कि ने, बाऊ हमार चार गारी देबे करत हैं, आज फिर आई गए, कलियों आए रहा। हमेशा बाऊ हमार गरिए देत हैं, गुस्साबे करत हैं, अब सरवा पीछा न छोड़ी। ए भैया, लेट जिन करा, जाना, रात यहीं कइ देबा, कैसे मजा आए। चला भाई, मनबा ना तू, चला, अच्छा। चला, हम कुछ सामान लेके आवत है। सामान आने जाते हैं? हाँ, अब ए भैया, ले आया, वो ले आया। पानी उनी पिए बिदा लेके आवत है, तू चला घरा। ठीक है, ले, ओके ले आया, बुला। हाँ, जा। ये माई। हाँ भैया। अरे हमरो बियाहवा कराए दे। हाँ। बाउस करके बियाहवा कराए दे हमरो, हमहू सढ़ुआन वाला हो जाई, ससुराल वाला हो जाई। अच्छा भैया। हाँ। देखा तो वैसे रही तो सब हमें निठल्ला कहा था। हाँ। या कराई। वैसे हम निठल्ला तोके देखाई थे। नहीं, नहीं भैया। माई पालागी। खुश रहा भैया, खुश रहा, खुश रहा। अरे ठीक बाटू? हाँ, ठीक बाटी। ओहो भैया। हाँ। तोहे घर मनो ना लागत का? कैसन भैया? कहो राजू, अबे तोहे ये दुइये दिन भए से गया है, तब से फिर चला आया। ए भैया। हाँ। अरे राजू, जवन मजा सढ़ुआनी खाए के बा ने, उ राजू कत्तो नाई बा। अब लाचारी बहुत बा भाई, तबे भाग भाग आई, का करी? ई बतावा। बोला। का ई हमरे बाप के फैक्ट्री चलत बा का? हैं? ई तो शुक्र मनावा हमरे भैया के साढ़ू है तू। हमार साढ़ू होता ना तो लात मार के भगाई तू है। का माई? का भैया? ये हमार इज्जत होई है? अरे तू तो लखोर बतबई करा, जबर जबर यही आवत है, खाए समझ पाए है। पकौड़िया? हाँ बाबू, आइए का? हाँ, आइए, का ये बैठा है? अरे, ये माइक लगा बैठा रहे हैं। तनी ये जैसन करे, तो झोला ले आओ तनी। झोला? बाजारी जा। अच्छा। हाँ। बाबू, बाजारी जाते हैं, बाजारी? बाजारी? अरे, तय कब चला है? ए बाबू, अब हियाँ जान ला 20 मिनट हमें अभे हो जाए बस। हाँ, जाते ही बाजारी, का भे? बाजारे जाते हैं ना? हाँ। तो देखा, मछरी जिन लेके आया और मुर्गा। हाँ। काहे से कि एन्ने के खात खात ना हम एकदम नकुआ आई है, जियरा उबियाई बा हमार। बकरा ले आया, बकरा जाना? हाँ? बकरा हो। बकरा? हाँ। अरे हाँ, बकरा तो हाँ खियाई हम आवत है, रोज रोज पहुँचा रहता है सलुआ में। ये का हम वहाँ हम कारखाना लगाई, पेड़ लगाई तोरम, हाँ? रोज तो हम बकरा, तो हम मुर्गा चाहिए, बर्बाद कर देते हैं। आइए। तो बाबू खियैबा ना, एकर मतलब? का? बकरा? हाँ। बकरा हम तोहन आज खियाइब। हाँ। हाँ, हम तोहे अंडा खियाइब। दुई अंडा इतना बड़ा बड़ा बा। और उहे तोहे उबालब, उहे तोहे खियाइब, तोहरा तो तब छूटी। तू बकरा खाए आया वहाँ। पकड़िया। ए, पकड़िया। हाँ, बाबू। अरे एकदम ला बाबू। ये सारा एकदम जोकर है, का रे? अरे पकड़ा राजू। ई सारा पकड़ का नहीं, का रखे हैं इनमें? झोला हो, झोला हो, पन्नी भरा हो। ए बाबू, कहीं मत ना बा, बकरवा। का? बकरवा। अरे, बहिनी जात है ई। बकरा, बकरा खाबा? हाँ। बकरा यहाँ हम, हमार गाल फटी पे परेशान है, हम ससुर सब्जी नून तेल ना चल पाए, तू है बकरा हर को। 1 किलो मत ला, कम से कम 2 किलो लेके आया। हाँ? 2 किलो हो। का हो बकरा? हाँ। हाँ, अब ए, बैठा रे। बैठ, बैठ, आवत है बाजारी, बैठ। अच्छा बाबू, जा, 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 आज आ है, साँझ होई बाय। अब आज बिहान सुबेरे उठे और तू मुँह न देख पावे, और तब निकल ले, चला जाए। ए बाबू, अच्छा ठीक हो, एक ठे खंभा ले आया बाहर से। हाँ? खंभा। हाँ, तो कुल लेके आई, खंबा में कुल। जाते बगैर आवत है हम। ससुर तू ना, साढ़ू ऐसा साढ़ू। खाए तो पिए के ना मिलत बा घरे। भाग भाग घर खराब तो चला आई। ये तो कहूँ। नाही राजू, ये कुल सिखइबा में उल्टा सीधा। अरे, मत पिया, जवन आई तबे हमरे भी तो बची ना। ऐसन? हाँ। आज हमहू पियब। अरे हमार डोजवा जिन कम कर। तोहार राजू दोस्त, तोहार एकदम आदत हौ खराब। पहली बात तो ई, अपन आदत सुधार ला भैया, बता देत हई। ओ माई। का भैया? कौन हमार आदत खराब बा? तोहार आदत खराब बा भैया, जबर जबर ई पहुँचल रहा था यहाँ खाए बदे। ओहो भैया। हाँ भाई। अबहीं तू गया है, फिर आई गया। आई बा तो जब पानी पी के जबर उनके घरे, जबर उनके घरे, जबर उनके घरे जात हमार बेइज्जती करावत है। अरे नाही माई। हमार सब हमार बेइज्जती करत है। हाँ भाई। ये करे खोट हमारे घरे मत आवा। ए माई, हम बहुत सीधा हई, इतना सीधा हई ना कि जलेबी उतनी सीधी का होई। जलेबी सीधी होता है? अरे बेवकूफ, दिमकवा बात करती, खाए वाली ना करती। दिमकवा हो तोहरे? देख माई, देख का कहा थन, का थन दिमकवा हो तोहरे? दिमकवा अगर हो तो बार बार ना उतरिए। यार, आदत काहे लायक बा भैया का? का हो? हाँ भैया। हग दिया? अरे भैया, का करी, इतना खाए ले जाना। हाँ, खाए के ना पावत रहा बा ऐसन घरे अपने। बाबू, हाँ? तो हो राजू, हड्डियन के कहिया कुल अभी सर्दिया रखा रहा का बकरवा के? हाँ, बकरवा के? हाँ। हाँ, चर्बी बढ़िया रही। अरे बाबू, जान ला कि मजा तो आए, सिर्फ हम सोचत रहा हड्डी काटी चिचोड़ ले तो निक लागत है कि से। हाँ, हम तो खाइत ना है बकरा। हाँ। एकरे वजह से हमें पता ना है एके कुछ। पता ना है। कहाँ से लाए रहे हैं? अरे हम तो बजरिया में से लेके आ रहे। का रहा पता है, खाए है तो? बतावा। हाँ? मुर्गी पोखना रहा। मुर्गी पोखना? और का? यही लायक बटबे करे मेन। का रे? अरे राजू, मुर्गी पोखना खिया दी है। अरे! कैसे? अरे रहे दे, कभो ना खाए है का? भाई ज्यादा उल्टी पलटी मत करिए। अरे ऊपरा कह गई का उल्टिया, गजब है यार। ए पगला। हाँ। पोखना ओखना कभो ना खाए है? कभो ना खाए है हम। तोके पता न चला कि पोखना है कि चर्बी है बकरा के? अरे बाबू, हम तो सोचे जान ला कि चर्बिया हबे करी, निछाल चर्बी तू लेके आए हो बस सस्ता पाई के। तू अपन ई उकलाई बंद करे चाहत है? हाँ। अरे पकड़िया, देख कुकुरे के मूत लाओ तो। हाँ भैया। कुकुरे के मूत लेकर इनके उल्टी है। ए भैया, ए भैया, हम समझ गए, हम समझ गए जाना, हम समझ गए भैया, हम वो लोग का हमरे साथ करे चाहते हैं। का ना करे चाहते हैं? हाँ। बाबू अइबे, भाग भाग बचवा, 6 महीना में साल भरे में अइबे, तो तोहार बकरा का पता नहीं कहाँ हम का इज्जत तोहार हम करब। और अगर ई कहा खराब तो मुँह उठाए के चल देई, तो हम एकर कहे तो हम बर्बाद होई, बकरा खिलावत पियावत। तबे गए हम पोखना ले चला, तो ससुर बतैबो ना करे, हम आज के पोखना खिलावा। लेकिन वो कितने का रहा? 20 रुपया के। हाँ, 20 रुपया काम होई गए। होई गया काम? हाँ, मिठाई ए भाई, ऐसे कहते जाना कि भैया, तो मुँह तो जिन लइका भाई, हम पी ना पाई जाना। नहीं, नहीं, तोहार उल्टी बंद करे एक बार। नहीं, हम ना पिए भैया। और उल्टी होत बा यार, ए भैया, बाबू। अरे, भैया, माफ करा, भैया, माफ करा। नहीं पिया। नहीं, नहीं, नहीं। पिया, उल्टी नहीं, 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 रह दे, रह दे। अब, ए भैया। ए भैया। ए भैया, बहुत हमें बकरा खिया जा, जा। जा जिन, आप तो हम लेग पीस खिया। नहीं, ए बाबू। नहीं। बहुत, ए भैया, नहीं, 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 नहीं। ए भैया, भाई, सुनते बहुत ना। मेहमान नवाजी करे भैया, बहुत। देखा, अब समझ के आए? इज्जत आए बाबू। हाँ? अपने आए बाबू। लेने आया फिर? फिर आ जाए। नहीं, नहीं, नहीं। दावत बा। आ जा भाई, आ जा भैया। जा, जा, जा।